एके घर से निकाला, हम तोसे बियाह करब, भाई ना रहिए। चला जीजा, चला। जा, हे, जा थे बियाह करब। जा, कमजोर हो। ऐसे रो, लो, जा। जा। नहीं, नहीं। एक्शन। तो बहिन के यहाँ आइल बाई, गुलप्पा खाए के मन करत बा, कहाँ यहाँ गुलप्पो वाला नहीं मिलत बाटे। आ जीजो नहीं लौकत बान, कहाँ बान कि मन गुलप्पा खाई। ए जीजा। का हो रुआइन? वो गड़िया लेके आवा त ऐसे चला त जीजा, गुलप्पा खा के आवल जाता। अच्छा, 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 अच्छा। जीजा आवत ना, दीदी सुतल बा, चला गुलप्पा खा के आई। का हो, का कहत हो? जीजा, जीजा, चला त मछली शहर गुलप्पा खा के आवल जा। मछली शहर जाबू? अच्छा, इधर कहाँ गुलप्पा मिलेला, का करतो? अरे, अकेले चलबू? दीदी सुतल, जाए देता दीदी के। बताओ जिन फिर हम। नाही, हम ना बताई, वो सुतल है, तब तक हमने फट से खा के आ जाल जाई। आज कौने जान पड़े भैया हम आज। ठीक, बैठे जीजा। ई में बुलाओ का तुम्हें? तब केथा बदे बोलैली, गुलप्पा खाए बदे, चला गुलप्पा खियावा जीजा। दीदी सुतल, उ जनबा न करी। अच्छा, अच्छा। चला, ठीक हो, चला। ठीक बा। हाँ, चला, ठीक है। चला भाई, तुहूँ का कहबू, आज तुहूँ खिया दी, कौनो जिंदगी में खियाल करबू, क्यों खियाए रहा। हाँ जीजा, चला खिया दे, याद तो रहबा करे। लेकिन आए के बाद कुछ और तेरा भाई बताओ जी। नाही कि हम दीदी को बतइबा ना करो, हम आ जाई। चली तो? हाँ, चला। चला, तुहूँ का कहबू, आज जिंदगी में पहली बार हम सड़ुआइन चल गई। हाँ, जल्दी चला, नहीं गोलगप्पा खिया भाई, गड़िया में चल रहा है, चल। चला भाई। ये बिट्टी कनी कहाँ चली गई? हमें कहा दीदी सोई ले रच के, हम सोई लगे, गई कहाँ? बिट्टी रे, आय, एनहू नाहीं देखात है ना, बिट्टियो नाहीं देखात है। सरसों उरसों काटे गएन का दुनो जने? लेकिन घामो तो लागत है, गएन कहाँ? देखी पिछोरवा तो नाहीं गई बा बिट्टी। अरे, इहीं सोई रही बिट्टी, हूँ नाहीं बा, गई कहाँ गई? ए बिट्टी, और दोई के दुनो जने गायब, बतावा बिट्टी के हमरे पापा गायब और हमार बहिन दुनो जने कहाँ गएन भैया? कोनो चाल त नाहीं बा। हमें कहे दीदी तू सोवत रहा, हम आवत है जीजा। ये नदी गाड़ू 12 बजे आ जात रहेन, आज कहाँ गएन? अरे मोरी माई रे, चली देखी कहाँ गएन। हमार सही में हम आपन बहिन लियाए ना, अपने जीव के कबाहत लियाए। एक्को दिन ढंग से रहत ना जवन हो गई। पता नहीं कहाँ गए। अरे मोरी माई हो। तो यहीं बैठी है। का बोल दीदी? तोहरे रखला शरम बा? का भयल? कहाँ गई रहू तू? कुछो नहीं जीजा, वो तैसे कहले चला बुखार हुआ तो दवाई दवा दी, वो दवाई दवा के लिए डॉक्टरिया बंद रहल है। तो जीजा के बुखार तोहरे भरा दवाई देवावे गया ना, वो हमें कहू दीदी जा सोई जा, और दीदी सोवे लगी तू जीजा के लइके उड़ जाऊ। अरे तू सुतल रहलू तो डिस्टर्ब ना कैली है। का हल्ला किया हो? घामे बैठा पहले, तू बैठा। का? तोहरे समझ में आवता गाँव देश का कहे सड़ुआइन लेके दोपहर के घूमत हैं? आज जेकर चार दिन में ले के आया हो, ओकर इज्जत ना करबू तू? तो इज्जत करबा गाड़ी बैठा के, तो हम उस बतावे के चाहत रहा, हम जाते ले जाई के। करे दीदी, ये का कहिन कि जवन हउवे सोवे गए है, जा दीदी सोवा, हम आवत है। तो का भल तैसे जीजा के साथे चल गई, तोके कौन इतना मरचा लगा लगा? मरचा न लगे तो हमें बता दियो तू, हाँ दीदी हम जाती का दीदी हरक देती का? तू सोई रहू। अच्छा तू हूँ बहिना नहीं हम। तो बहिन हो तो एकर का मतलब, जवन हम करब तवन तू करबू? वो बताई ना, कहाँ सोई हैं, का जगह वो जीजा? तू ऐसे बटबाई की है। पा जाबा सड़ुआइन लाई कुड़बा, मेहरारू कहे, "भैया मेरे चल सुई लगवाए, दवाई भवा," मेहरारू को पूछबे नहीं करता। तू नदी गाड़ू कम नाई है, तू तो बज्र के छिनरा है। अच्छा, ये बताओ, तू तो रोज बदे हो। अच्छा, हम रोज बदे है, तू चार दिना बिना हो तो मजा लेबू। अरे हमार कहे का मतलब, तू मतलब रोज घर आए ऐसन सोचू, हम ऐसन होई ना देखू। ई नाई, तोहार नाई तो हुआ है। करत हो? अब तोहे हम रोकवाइए रहे 4-6 महीना, लेकिन तू जा। हम तोहार जइबे ना करब, नहीं है। हम जइबे ना करब। कैसे ना जाब? काहे जाई? अरे तोहार बहिन, बहिन हो, कितना काहे लड़त हो? कैसे नहीं लड़त हो, कहत ना जा। अब तोहार पीठी बहिन, बहिन है। दवाई देवावे गए रहे, कहूँ कतौ गए रहे? दवाई देवावे गए रहे। कहीं नहीं, एमन उमन त नहीं बना। तोहार दिमाग तो नहीं केवल। का रे? का भल दीदी, कैसे तू शक करत है? ये का एम्मा उम्मा कवन चीज होला? हम तो गले जीजा के दवाई है साथे। तोरे तो बुखार ना आई है। अरे दवाई खा लेली, बुखरवा उतर गल, एक खुराक दवाइया खा लेली। अच्छा, जब से जीजा घर आए तब से तोर बुखरवा उतर ही लगा ना? जीजा घर आइले से ना गइली, दवाई लेके अइली है। दवाई गइली। अच्छा, चल, कुल बात छोड़, कौन डॉक्टर तोका दवाई दे सा? अब भाई हम जाके पता करत हई, कौन डॉक्टर दे दवाई? कौन डॉक्टर लेकर आओ? हाँ? बंगाली। बंगाली, कहू सहू नहीं बाटे? का कही तो? का कौने बंगाली ले गए रहे? बताओ भाई, हम जात ही। चला, हमको लिए कि हमरो बुखार बा। बंगाली के गए रहे? हमरो बुखार बा, मऊ चलम। हाँ, तू चलो, सुई लगवा जाई। हमरे को जीजा, गड़िया में काहे तेल के ना लेके जाइबा? साइकिल से ना लेके जाए। अब है बाहर खिलौना तो है फार ही आई। हमें बिना तेल ना आई तो है बिना तेल डाले कूड़े गई रहू। तेल ना आई रहल। है, समझ लिए ना, तड़तड़ा दे। सुना पहले। छोटवा रे, छोटवा रे नहीं रहो, बड़वा रे की इज्जत कैसी? का जीजा तोर सामने देखा था कैसे बाजे? बुखार, झूठा ही बुखार भवा। हम जाने दे नौटंकी कर दे, नौटंकी। नहीं, इनके भाई बुखार रहा ना, जेके लाई कूड़े के लहरवा मारत रहा, ले जा, ले जा। चार चाउमीन चटावे जात है। चार चाउमीन तो तू तो जिंदगी भर चाटल, हम एक दिन चाट ले, कौन हम तो नहीं के बूढ़े हाथ जिन धरा तोड़ दे भा, समझ लिया। बहुत बर्दाश्त कर लिए। ए माई चार दिन बिना इन मारिन लहरवा मारे जग देखावे लगिन, हाँ, सड़ुआइन सड़ुआइन थई। कौन चलावे के? आज सड़ुआइन कल में है। एकरे देखा का मिर्ची लागत है। जीजा, देख ला। कुल तो कुल रहा तो कहीं समझ चाहे। जीजा के नाम लिहो जने जीभ है काट ले तोहर, समझ लू। वही तो पीछे बैठले के माल हम जीजा के छू दे तो सगाई बहिन है, तो हाँ, बहिन है, बहिन है, बहिन है। खाए ले जात बहिन है। बहिनी के पता नहीं, वहाँ माई उड़त रह जाई के। और हम आदमी अच्छा, तू सुतल रहलू तो हम तोहर डिस्टर्ब ना कैलिए ना। काहे के सोए रे? हम सोए रहे। तोरे ये नींद कहा लगल दीदी है। सोए जा, दीदी सोए जा, रच के अब है, तोहरे बुखार भवा दीदी, ऐसे वैसे कह माई हमें थोप थाप के सोवाई दी, हाँ। अपना लेके उड़ गई। बड़ी तू तो सखी हो गई पहले से। इनका लेके उड़ गई। हाँ, आज तो कोई दोबारा कहा मत, माले जीजा भतार बन जी, कौन बार बुरा हो जाए। हाँ, ले। भतार बन जाई, ही लागे जा, बन जा। ना, पद जवन जैसे हो तो ही लागे, हम तो कहते दोनों जने चला जा, जा। हम रह लेबे, जा। जाए ना, कोठारी तो वैसे रोबू वहाँ। बैठबू, रोबू तब, तब नहीं, ना रोई, लेके जो, लेके जो, तोर भतार हमने लेके जो। ये इज्जत का लेबू? हाँ, हम सह लेब, लेके तोरे घर आइल माँ सा, ये सब का अपमान करबू? हम ना जानत रहे तू ऐसन बाऊ, नहीं तो तोहे अपने घरे हम लियावे ना करे। अब ना करे कोई, जब करे कर तो बोलैलू कि चल सिमो, चल सिमो, काम कर हमारा, अब कब है? अपने माई को बताई दू ऐसे। माई नहीं तो हमार काम निपट गया ना, अब तो तू जा ना। न जा। कैसे ना जाबू? काहे जाई? इतना तोहरा अकड़ होइ गया बाबा, गाड़ू तोहरे कुल देन है। अपने माई को बता दू, तोहार बहिनी कैसे का करता है। सारा बतिया बताई भी, इतनी नौटंकी ना आज हमार माई माने तोहर बढ़ा दे, बित्ता भरे के लाइन बहिनी काम दिन करो, छोटवार, छोटवार हो। आज तोहरा माई, तोहरा कपारे चढ़ के मुँह तक। तोहरा माई, तोहरा मना बिगाड़े हैं, तबे हमसे खूब लड़त हो। तू बोला जिन भल भर कहा के या तो हम बने जब ही लागे भाई। लड़त हो भगवान से अपने नाम बताओ तो सुनाई। अच्छा, तू उठ जाइए ऐसे। दिमाग खराब कर देता है। जात है। वही सड़ुआइन मुँह देखा, वो लाली देखा। हम जात है, तुम्हारे मम्मी ले बात करी थी तुमसे। अब तू रहू नहीं। अब तो खुद ही देखा, अब तो समझ में आई, खुद जीजा तो कबो हमरे आदमी में हमसे झगड़ा ना आए, तोरे नाते झगड़ा भा। तो करता अगर ते नहीं होते ना, कबो हमसे झगड़ा ना होते। करता वैसा ना, तो झगड़ा कर ले रे। तो करता काहे तो तो हमार बहनों खातिर लड़त है, देवरान जेठान भाई है। तू देवरान जेठान से बेकार है तू। देख, चार ठे पड़ोसी वा ताकत हन, तो बहिनी लड़त हन दुनो। बहिनी तो लड़त हन, तो लड़, तोरा देखत सब। हमार तो, हमार यहाँ कोई ताना मेहना न मारी, तोके सब ताना मेहना मारी, सोच ले। हम तो चल जाई। ज्यादा आज तो करिया करिया करे भी नहीं है तई। तोर मुहवा का आगे करिया होई, बड़ा तोरे मुहवा हुआ करिया होला, करिया चपर, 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 चपर बोले सीखे हैं। हम नहीं तो शुरू से हम जानत होई बहिनी तू ऐसन बाऊ ना, तोहन आई नहीं होई। हाँ, अब धोवक थोड़ी बात तो कुल कर देली, अब चिकन हो गइलू ना, अब चिकना गइलू ना अब। तू ना गन्हाबू? ना, हम ना गन्हाब। हाँ, पाई जाऊ ना कतका जीजा रुपया वाला का करे गन्हाबू? तो तू का करबे जे, तू जो। बान जीजा साफ कर देही ने। हाँ, तो तू जो तब। हम जीजा के तो तू का करबे दिहाई, तब जो तू। कैसन जाब रे लाड़ जिन कहा था ई? तोर का यहाँ रे? कहा था हमार को आदमी बगल कुल पड़ोसी देखा था, से चौपाई रहे कहा था ई। तो वही के सब कहाला, गरियावल सब कहता, "भैया लड़ाकू झगड़ाऊ के भगा दे घरे से, तू ही रहा।" कुकुर तो बटबे के होते। हाँ, तू कुकुर ना आई, तब बड़े गाँव भर तो सब थूकल। मम्मी पापा झूठे छोड़े नहीं, जन्मता तो हम मुड़ी मसक दिया, तन मर गई होत ना, हाँ। तो कनिए दूर हो तू जी के का करबी रे? तू जी के का करबी? हम का करब रे, देखते ना, चार चार ठे लड़कियां अपने परिवार में हम खुशी रहे, लेकिन तोरे आए से ना हम एकदम दुखी हो गए। दुखी तो काकर मंगौली? हमार घर तई बिगाड़े काकर चली मंगौली आई। बता? तोर हम घर जानत रहे, ऐसन तई है। घरवा कहाँ के घरवा कौआ हकनी है? तो कौआ खाली खुद आई। तई है। तब तोरे, तोके जीजा लात मारत हन, तोरे जीजा संगे। करे जीजा संगे और कतौ नहीं गए रहे। तो कहाँ सोचे थे हम कहाँ गए? ते कहाँ गए रहे? हमका सही से बताओ, हमें ना लगत है दवा भी ना गए रहे। काहे बताई, ना बताई, कुछ कर दी, ना बताई। अब तोके समझ में आई, तो कोई भगाई के पूछे पड़े, हम बहकाए, बहकाए ना भगाई करे बिट्टी। जीजा जी बियाह कर ले। का भयल? चल खाना उना खाई ले। और कहत रहे, और जीजा कुछ लियाए नाई? नाई। अच्छा, सब्जी उब्जी ना आए रहा? जीजा को ले पैसा ना रहल तो कहाँ से सब्जी ले आई है? अच्छा बिट्टी, वहीं गई रहू दवाइया नहीं, और कैसन मनई रहे मेहरारू बिट्टी? का बताई, कौन रहे? फोन निकाले लगे। का कहली दीदी? मनई रहे मेहरारू। अच्छा रुका, जीजा से पूछब तो बताई। तो तू ना देखे रहू का? मनई रहल। मनई रहल। हाँ। अच्छा। अच्छा, मनई रहा ना? हाँ। तो कहाँ, कहाँ टोए रहा दवाई देते हैं? बस खाली हथवाई से देख ले, नरिया के और कहाँ काटो तो दिमाग कहाँ जात हुआ? हम तो बतिया समझत है। अच्छा, ठीक बा, त गाड़िया पे जीजा संगे गई रहू, त जीजा कितने दूरी बैठा रहने, तने पे, कितने पे? तो अब इंची टेप ले ले कि नाप ले, कितने बैठल रहली का, जीजा के चिपक के थोड़ी बैठल रहली। वैसे पूछत है, बताओ, बताओ, कितना फासला दे बैठा रहने, बताओ। मजे का फासला, हम जीजा के थोड़ी छुअत रही, किनारे रहली। अच्छा, हाँ। अच्छा, मजे के फासला दे हाँ, रहे। मजे के फासला। अरे, तो झूठ जिन बोलो, मारा तड़तड़ा एकदम है, कुल उगले ले। करे तो कैसे का कैसे बैठी रहे रे, तो काने फात है क्या है, कैसे का इतने बैठी रहे तई? तू तो खाली काने पे हाथ धइले रहली है। तू हम तो ना देख रे, अंधी है हम। अंधी है ये, फिर तो यार में पढ़ावे बिना, हम बेबुद्धि नहीं। नहीं तो बस चूतिया बना के पूछे दिन बता दे। तो चूतिया नहीं, महा चूतिया है, चुप। चुप, बोला बड़ी शर्म नहीं आवे। तू चुप रह, न मारब भैया, भगबी यहाँ से, भगाई के तोहार छोड़ब यहाँ से। झटिया उपार के ही लथेर लथेर तोहे मारब माई, जौन जाबो भाई माई बाप के लगे भूजे जाबो। ऐसे तई महतारी से लड़त रहे हम। झोटा उपार के मारब ना भैया, दतवा तार अंदर चले बत्ती मार बेटा, बेटा। हाँ, मारब। मार। तो मार। तो मार। नहीं, तू झोटा उपार तो दिखा। अरे, तो भाई, हाँ, तो भाई, बहुत मार दी, मार दी। अरे, नदी काढ़ू कहाँ है? या उनका काहे मारा था, माई? अरे, सामान सड़ुआइन, नदी काढ़ू काहे सड़ुआइन मंगाई दे तो यार, लड़के पढ़ के अपन साफ सुथरा कई दे, मार के गई है, माई। ए नदी काढ़ू सही होते ना, मैं मरबई नहीं करत। अरे, मोरी माई रे। ए, का भा, का मेरे, का किस होत है? अरे चुप रहा, तुम्हारी नाते मार के गई है माई। के मार गई? जब जाना था हमार मेहरारू कमजोर बा, वही जड़ुआई नहीं है तो आप मार तो वही बियाह करा देते कमजोर तो हमार मेहरारू थे। ए जीजा, एक घर से निकालो, हम तो सब बियाह करब, वही लड़ाई है। चलो जीजा, जा, चलो। हे, जा हम थे ये। बियाह करब। जा, कमजोर हो। ऐसे